हमर सासु तीनों बेला सिंगार करें, हमर सासु तीनों बेला सिंगार करें, कदर ना हमार करें हो। ई हमार बुढ़िया पता न कहाँ गई, दिन भर निकली रहत है इधर उधर, इधर उधर, दिन भर पैतरा भाजत है, इनकर दुआर उनकर दुआर। काउ कही, एकदम जीव खिसियाए जात बा हमार। ना कहतिन बतावा, सब उनकर ननद अइहैं, बिटिया अइहैं, इतना ला भेज देहे बाटिन दाल। चली अब अकेले जंगरे पीसी और खाए बिदा सब जने करे जब चढ़ रही हैं। भौजी हे दे दे, भौजी हाउ दे दे, दुइ ठे चार ठे देवर हन, उन्नो बहलवन की नाहीं निकला रहत हन। एकदम दिमाग खराब होइ जात हौ। चली कपड़ा उधारे हैं एक लादी कचारे बिदा, कचारब ना आग भौरा लग जाए। इतनी मोट के हाथी शरीर लेहे बाटिन, चली हम कचारी पछारी, तब का नाम से चली बनाई। अब बतावा ना कहतिन कि बाहरे कपड़वे कम से कम कचार लेवा करी, इहू बिदा उनकर जांगर ना बा। हरदम हैया तामन पकड़े रही, हरदम रोगान रही हैं। जब हम नैहरे रहब ना तो बड़े फराहरे बोलिहैं, हम बनाइब है, खाइब है, पतोहिया का करत है। रहे के बाद तो जंगरे घुन जाओ, घुन लग जात है उनके। चलत है, लइके चलब, धोए पीस के हमहू धइ के चली जाब नैहरे। हमरे बेवड़वा ना दिगाड़ा जवन बाटे, उहे खाली ना सूझत बूझत ओके अपने मेहरारू की इज्जत ना करत, त घरे में काउ के हमार इज्जत करी? उहे का अपना आदमी से इज्जत होत है, जब आदमिये ना इज्जत करी, तब घरे वाले घंटा इज्जत करिहैं? मन कहा चली जाई नैहरे, अइबे ना करी, लेकिन पगलू के मुँह देख के खाली कहे, "जाए द, जाए द।" ब्लाउज बनवाए रहे। आजकल के टेलरनियो ना बड़ी बकचोद हैं, ऐसन सिलाई लगा दिन, एक्के दाई पहिरे खुलि गे। शरीर के हिसाब से ब्लाउज नाई बनौती। बताओ, अब एके दोबारा सिवाई धई दे। हेलो। हाँ माई। हाँ बहिनी। अउ ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक है बाटी। आपन बताओ बहिनी, कैसे बाटू? हाँ, बहुत बढ़िया है। कहा थई, तब खरीदारी उरी होत बा नाय माई? हाँ बहिनी, हमार दुलहिन बड़ी निक हईन। तू आवा, आवा, हमार दुलहनिया तोहे बदे कचौड़ी उचौड़ी बनाए बा। आवा, दाल ओल भेवाए बाटी। कचौड़ी उचौड़ी छोड़ा पहिले, पहिले ई बतावा खरीदारी होत बा कि नाय, काउ काउ लिहे हऊ हमें? अउबू तब न धिया, कोही लग्गस घास खियाइबू। अच्छा। आपके आवाज है बहुत बड़ा चूना लगाई, देखा भौजी से बताओ जी, नहीं डेराई जी। नहीं धिया, भौजैया तोहरे का करे बताई, हम अबहीं बाटी में, तू आवा खाली। चला ठीक बा। और आजे आई हम। हाँ, आजे आवा बहिनी, आजे आवा तू। चला ठीक बा। और नतियन के तनी लियाए आऊ, नतियन के लियाए आऊ। अच्छा, चला ठीक। हाँ। ठीक बा, कौनो नाक चुराए, कौनो भेवन में पोछू पाछू। अरे धिया, हम घिनात बाटी, भगवान हमका देहे बाटेन तबैन हैन हमरे। जे के के भगवान दे लड़का बच्चा, तू लिहे आऊ, टेंशन जिन ल। बाई पतोहिया बनैबे खिएबे करी धिया, तू का डेरात हू? चला ठीक बा। चला ठीक बा, तब जानू माई। अब मैं आई। ठीक बा, ठीक बा बहिनी, ठीक। रखा थई। ठीक, ठीक, ठीक। बिटिया हमार आवत बहिनी, पतोहिए के अपने बुलाई। पतोहिया, हे बहिनी, कहाँ बा हमार पतोहिया? अरे, यहाँ तक मोटाई के मारे उठियो ना पाई। दुलहनिया है। हे बहिनी, हमार दुलहनिया कहाँ बा? दिखात ना बा कतौ। हे बहिनी, हमरे दुलहनिया के देखे से हो, कहाँ गए? फरियात नाई बाकी, अरे। मारी कहे बाबू वाला चश्मा तू लगावा करा, लेकिन तोहरे समझे में आवत बूढ़ा। हे बिट्टी, सुना, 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 हे पतोहू, सुना। का? आ तोहार ननद आवत बा। हाँ, ननद आवत है ना, हमें लोझा कटहर लेके आवत है, जौन दौड़ के थीम लेब। हमें बिदा त कुछ लेके आवती ना, उल्टा हमरे ले जाथिन बीन बटोर के। तू तो सुनते भरम तोहरे टूटी पड़ गए। का टूटी पड़ी? बात नाई सुनू। खाए बिदा करेजा चढ़ी रही हैं, चार ठे गदेली गदेला लेके आवत होई हैं, भेन भेन ही करे रही हैं, नुकरी चुआ रही हैं, कौनो पोके रही हैं, दिमाग खराब हे दुलहनिया, हे दुलहनिया, हमरे बिटिया के बहुत पूड़ी कचौड़ी निक लागत है, जानू, ताकि कचौड़ी बना दे। तना दलिया भेवाए बाटू। हाँ, यही बिना। अरे, कचौड़ी, पूड़ी। तोहार ननद हईन, तोहरी के यहाँ रोज थोड़ी पहुँची हईन, यह तर त्योहार पर आवत हिन, तू तो जानता ही बाटू ने। जब खाए के रही, खियावे के रही, बहिन बिटिया बोलाए रही ने, ऐसन घीवे के नाही मक्सा पोती, मस्का पोती कि हट जा। ये देखा, हमरे सिधाई के ढेर फायदा जिन उठावा। हाथी शरीर ले, हाँ। चला पीसा इज्जत से, हमसे पिसाई ना। अब आए हम बहिनी बहिनी करत ही, हमार बिटिया आए और दाना पानी न पाएस, तया से तू जानते हो हमें, हमहू सास म के खतरनाक सास हई। पता न कौने घरे मार बाप बियाह दे बाटे। ई बुढ़िया हाथी एस बा ना कहें हमरे बराबरी के देख के बियाह होतिन ताकि झोटी झोटा कऊ ले। बुआ आई है मम्मी। हे रानी, तू का नाव ले लिहे तू ओकर? हाँ, अब बाबुआ के दाई झरी गऊ। चुप रहा। हाँ, बाऊ के भाई बहिन आवत हैं तो ओके बिदा तहार फाटि गई। ओके बिटिया बिदा तो मार, आ तू दाल भेवा दे। अरे बुआ बिलानू, बुआ के दाँज लेहे बाटू। वही कहा बना, सबके आपन पिरात है। बुआ बाद में अइहैं, पहिले हमार बिटिया आवत, ओकर तू सेवा पता, बुआ चक्कर में तू का परी हऊ? रानी मोरी। जानत है तहार बिटिया आई हमसे लई, बुआ अइहैं तो तोसे लइहैं, ई नाते तू सोचत हो बुआ अइबे न करे। बुआ कल ये रतिये में फोन करे रहे, नोनहु अउते होइहैं। अरे हमारी माई हो, उन तो ढेर पुरान होइ गए हैं, उन का करे आवत हैं? पुरान तो छिनरो तुहू होइ गया बाटू। का कहे दुल्हनिया? कुछ ना अम्मा, हमरे तोरी के नाई सास सबके दे, सात जनम में हम ऐसन करम करे रहे जवन ऐसन सास पाए। हम सोच, लेकिन ई करम हमका लाग तू हमका गरियावत हऊ। अरे नाही सासू अम्मा, तोरी नाई सास। हाँ, चला बहनी, चाय बना दे, जानू। दुश्मनों को न मिले। चलो, हमार बिटिया बनवत है कि हमार पतोह बहुत समझदार बा। देखू, झाड़ा पोछा लगाए देहे बाटी। अब वो गोबड़ौरा के ना ऐसे फूल जइहें, जैसे तेल में परे ठोकवा उतराई जाए, वैसे उनहू उतराई जइहें। हमार नाती आई, हमार नतनी आई, हमार दमदो आई, हमार बिटियो आई, खूब खइहें, खूब खइहें। और इही से बनवाई, इही से कुल काम करवाई। अपना एको करे वाली ना है, एनही से करवाई। अब हमार बिटिया आवत बा। चल बिटिया रे। और हे देख, सुन, पहले हमार बात सुन ले। पैसा मांग ली खूब और हचक के खाई और तनिको एकदम हागे मुते के डराई जिन, चड्ढे में हग देवी, भल भांज चली। मानी हो गई, न भेज मानी भाई। चल। आओ रे, पैसा आओ, ना भेवन तू जाए, एकदम वहीं परेशान रहबी। चल। लाग तो ना बहनी, खड़ी, खड़ी, खड़ी कर। तबे काहे रे देख के चला कर। देखा तो ना इनके रे। चल, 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 हइसिन चल, हइसिन, देख, कहूँ जिन गिरी फिर। चल, आओ, कहूँ चल। का रे भतीजिया, तहूँ आई गई? तू कैसे बुआ? अरे, हम तो फोन करे रहे भौजी के यहाँ कि भौजी हम आवत हई, लेकिन भौजी एकहू बार ना खोल करे से हमके कि का बोल जात है, तोर भतीजियो आवत हई तोहार। हमें ना पता रहा, नहीं तोरे घरे कहीं ना आई होई तब। अरे, तो तोहके तो फोन करे के चाहत रहल ना हमरे लगा। हमें का पता तू आ जाए अबू तो हूँ। अरे, फाट पर तोहके ना बस कहीं पहले भतीजिया जात बो के लेवे दे, त अपनो फाट पड़ी नहीं भी। अच्छा, चला अब हम अपने भैया से ले, तू अपने भैया से ले ली। आई हो, चला। हाँ, चला। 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 झगड़ा जिन कराई। हाँ। अरे राम रे, अरे बुढ़िया, ई बताओ, अरे साल भर के दिन हो रे आज, हाँ? अरे केउ अपने घरा देखात ना बा। अरे आवत बा हमार बिटिया। आवत हो? हाँ। अरे वो बात, अरे हमार बहिनिया देखा इसकी आवत है कि चुपा ना? तो मारे रहे है। कैसन रे, कैसन गोरात है रे, हाँ? बहिनिया के नाव लेत हैं। अरे कहाँ है भैया? आधा कबर में बाटा भाई, राखी बना तोरे सब। अरे वही के तो प्यार दुलार से देखत भाई, आज इतना दिन टिका है, हैं? अरे तोहार बात चले तो ससुरी, तू तो अपने जब देखा तो अपने भैया के यहाँ जाए तो ढक से पहुँच जाबू। तू तो बाट्या गजब, बुढ़ाई बेर तोहरे लाज ना अरे तू मजे जब जानी। हैं? बुढ़ाई बेर हम अपने भैया जाते, तू अपने बहनी के लेके चलता। एटका तो तोहरे लाज ना लागे। हाँ, बतिया बताओ। अरे बेटा बुढ़िया, ए, ये बताओ, आगे ते का तू ससुरी दिन के दिन एकदम मोट हो जाता है। तुम बात दिलानी। यही कुल देखा आप। अरे, तै तो बुढ़ाता ही नहीं ससुरी, जैसे हम डरवा, जैसे हमार साल, दू साल के डरवा दिन रही के बा, जैसे लागत है। अरे, देहिया बुढ़ान में बुढ़ऊ मना थोड़ी बुढ़ान बा। बढ़िया। चली तो। अरे राम रे, अरे, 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 कुलाई के, भाई, कुलाई के। अरे माई, का हो? माया मार के तू आई गयो रानिया। आय हो मैया, बिटिया हमरे घाम लग गए राम। अरे माई, बहुत तेज घाम लगा। अरे बहनी, जिया लेके रहा, बोल रहा, बोल रहा, बिटिया। हाँ। अरे और हो फलाने नारायण का तो है? अरे बहनी। नाही बाबू, ना यार, खाली लड़कियों के लेके आए हैं। अरे, उनहु कइसे साल भर के दिना वाले लियाई चला हो, तो का होई गो ना? अरे बाऊ हो, कुल बात छोड़ा, बुओ आवत है। हैं? अरे, तो सही बात है, हम तो कहा रहे, दिखावत हमार बहिनी, समझी ना? अरे बहिनी, तू बन्ने घामे में हमार बिटिया हम तप गए। तब का एकदम हम देखे, अरे, फेशियल करा रहे, एकदम करिया हो गए। आराम से, आराम से चलाओ। अरे, लड़को बैठे तो उनने का करा, पीछे बैठे। अरे राम। का भौजी, का हाल चाल बा? का अरे भैया? खुश रहा बहिनी, बैठा, और बैठा। बताओ भौजी, ठीक बाटू? अरे बहिनी, तू कब आओ है? अरे हम न आई त अपने भैया के राखी बांधे, साल भर के बैठ बुआ, बैठ, बैठ। हम अपने भैया के राखी बांधे ना आई। आए हाउ तो बैठा। अब ये राखी बन्हावे लायक बाटे? अरे काहे ना, जब तक हमार भैया जीहें तब तक हम राखी बांधब। भाई बहिन के प्यार मोहब्बत इहे बा। अरे। हमरे बिटिया के देखू, माई बाबू, हाँ, माई बाबू उठ के चला गए, इहे अक्के हमार भैया बाटन सहारा हमार, उहो छीन लेबू का हो? अरे बहिनी के काहे करे बात बुरा मत मान रे। ना ई ससुरी जितना ही मोटात बा का बुद्धियो मोटाई जात बा। ना भैया, हम बुरा ना मानब। हम तो जनबे करी भैया हमार हमके माने। हाँ। ई बुढ़वा हैया धरा जिंदगी भर हमार जरखने बा, वहीं खनी, का जानी कब ले जी। हे माई चुप, झगड़ा साल भर एक दिने ना कहियत, का पगलान हऊ? अरे हमार बिटिया कब के आए बे, पियास गया होबू बहिनी ने। हाँ, हाँ, माई चल, काजू कतरी इतरी मंगाए है। हाँ बहिनी, चला तोहका हम पानी पियाई पहले। चल, चल। चल, अब। अरे हिप लिया जी रे। उन्हीं उन्हें लेके आवत है। हाँ, हाँ, तू आओ बहिनी, ठीक ठाक बा? भैया, भौजी तुमसे झगड़ा वगड़ा कइले बा का? अरे, वो ऐसे हरामखोर चल, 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 चल करत रहत रे, का बताई? ओहो, ओहो भैया, सुना, रोज ऐसे कहाइले कि खाली हमही के देख के कहाइले हो? अरे नाहीं बहिनी, ऐसन बात ना हो। हाँ। तूने हाँ। बहुत परेशान है। जब से ओकरे गिरी रही छाता पर ने, हाँ। गिरी बाटे ओकर मुड़वा में घाव लाग बाटे ने, ओकर लागत है काम वाम ना करत मैं मेरी। अच्छा, ए भैया, तब भौजी कौनो टेंशन मत देवल करा ना। अरे नाहीं, टेंशन ना दे, तब देखत है, हाँ। खा खा काजू बादाम हाथी बाबा। अरे भैया, जाए तो जब कम से कम देहिया में जान रही, तब न कुछ दिन भौजी हमार रही। अरे बहिनी रे, हम जान रहे थे भी। तब एक मार तोके बिना झुमका बनवाए है। अरे हमार भैया सच्चे? और ओकरे बाद जाओ हो कि तोके बिना रानी लइका आई बढ़िया के एकदम। अच्छा। और ओके बताई मत, नहीं तो हमार कपार खाई जाइए। अरे ना भैया, हम तो कुछो ना बोलब हो। हाँ, मत बोलो, हैं? हाँ, हम कुछो ना बोलब, बस। जा, तू जा अंदर पानी पी ले। ठीक है भैया, जा। पानी भी ले जात रही ना तो। अरे हमरी माई, का भा माई, का भा? ई बुढ़वा नदी के गाड़ा हम आए हैं पानी आना, ई पीछे पीछे साजिश रचत बा। का भा? झुमका बनवाए रहे हम बहिनी तोहका बदे। अहो, देखा देत बा अपने बहिनिया के। अरे बहिनी, ई तो बुढ़वा घर गोड़ी नाई। चाहे कुछ भी हो, झुमको हम लेके रहब। हाँ, चला बहिनी। ई बूढ़ा भतार काटव हम्मे फंसाए बाटिन। एतना ले दाल भेज दिहिन, चली पोई पीसी खियाई, और उन बहिलंडा चार ठे केची केचा लेके चली आए बाटिन। बतावा, अपना अतौते रहिन, एक राती बिदा दकनी का करे बिदा लेके चली आइन, दिमाग खराब करे बाटिन। उनके बूढ़ा के हम, उनके ना होश चेत बाटे कि हमहू नैहरे वैहरे जाब कि नाय। पुराने जमाने में जियत है न, लाली लिपस्टिक नए जमाने के लगाई लेई है। का रे दुल्हनिया? का अम्मा? हम रानी तोहका कब कहे कि बहिनी पीस के जल्दी से बनाए दे, हमार छोट छोट नाती नतनी आए हैं। जिए न देबू तू हम्मे, मुआई के तबे दम लेबू। आ तोहरे ना समझ में आवता, नाती नेतुआ सब आइ गएन, इतने दाल भेवाए हो आटी। अरे धिया, तू उतने बनाए हो तू, हमार लड़के पानी धानी पियो तो वहाँ पानी भी दे बैठा है, तू वहीं दाल लेके बैठी हो। ई केकरे घरे के परंपरा है? देखा बूढ़ा, ई बतावा, उनके झुमका देत हऊ, उनके साड़ी देत हऊ। हम जब नैहरे जाए थे, तोहरे सबो 50 रुपये जुटत नाई कि हले दुल्हनिया तहूँ जात हई, लेहे जो तनी नैहरे में मर मीठा लेहे जाई। तोहरे ई होश चेत ना बा, बिहान रक्षाबंधन बाटे, हम ना जाब, हमरे भाई नाई हन, हम ना जाब राखी बांधे। का रे तै बेटा, वो कमैया लेबे, और भतरो के हमरे कमैया लेबे? बेटा, ये कमैया तो तोहर बुढ़ऊ भरत हन, हम्मे देत हन एक्को। कहत हन जवन कम बेसी रहे, माई बाऊ से मांगा कर। माई बाऊ के देहे के बात नहीं निकले ही ना जानत, खाली बहिन बिटिया बिदा निकरत बाटे। खाली पांचित में कत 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 तोहर जबनिये चलत है। ये बुढ़िया ना, अरे हमारी माई। अरे, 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 का हो गया भौजी, का हो गया? अरे, मार गिर गई। अम्मा, चक्कर आइगी का? अरे, एन भारी एनकर शरीर, हम मोट के हाथी अस हईन और चल नाई पउतिन। हाथी अस शरीर लेहे बाटिन, एन्हे कई बार कही थे, तनी ऊंच खाल घर बाटे, सही से डोला कर। ना दी का रे? अरे रानी, चुप रहा तू, इहे बोलबू। आई बहनी, तोर टूट गए। हाँ, कुछ दिन बैठी हैं, अब ठिकाने रही, इनकर बुद्धि हरियर रही। चल माई, चल, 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 चल। अरे बहनी, तोर दे। कही था बूढ़ा के कि चल फिर नाई पउ, तू हाथी शरीर लेहे हउ, तनी बैठा करा। तन मार मटकत मटक हमेशा डोलत रही। एन जब से बहिनी तू सब आए हउ ना, तब से एनकर कदम भुईं नाई पड़त, आसमान पे डोलत है। ला, आसमान पर से गिर गयो धरती पे। ओहो, हे दुलहिन। का हो दीदी? हमरे भौजी के इतना तगड़ अफुआ। दू है के? अरे चुप रहा, जवन कहा ओकरे मोतियाबिन होइ जाए, आँखी में धुआं फूट जाए। कवन दहिजरा क नाती, दहिजरा क नाती देखेस हम्मे हम ढकेले, उहे अपने अम्मा के। ढकेलत रहू तो धीरे से का ढकेलू, तनकी जोर से ढकेले होत। तू लगत जरी गा बाटू हमरे ससुई से। अरे बहिनी, जब जब आई थे ओकर मुँह ही फूल जात है। हाँ फुआ, सही कहत हऊ। उ तो हमार भैया समझदार है, तो अपने भैया के मुँहे पाई थे। हाँ, वैसे अम्मा टूट के जाए तो कुछ दिन प्लास्टर लग जाई ना, बैठी रही हैं, कुर्सी एक ठे कटवाए दे, बीचे मुँह में बैठ के हगिए सगिए, भारी शरीर बा इनकर। भौजी, टेंशन मत ली, चल हम अलनी से तोके दवाई लेवाई देबै। चला भौजी, अच्छा दवाई देवाई देई। अरे हटा, तू का दवाई बैठा फुआ, बैठा। तो हम दुश्मन ही बात। देखो, निकरे लगा आवाज। हम कब से बोल ना पात ही बहिनी, एन्ने दोनों मिली मिल के हमें मारे पे लखे हैं। ई बुढ़वा नदिया गाड़ा खाली पिराए बा घरे में बीमारी। देखत हऊ, देखत हऊ। गाँव समाज जेतना बड़ा गाँव बा, सब कहत हन कि पतोही के नाहीं, पतोह केहू के बा नाहीं। एन हमार हरदम बुराई करत हिन बहिनी, गाँव भर हमार शिकायत कई नाहीं बाटिन। जानू? अरे दुल्हनिया सुन, जब मोर बियाहवा ना भा रहल ने, हाँ। मोर भौजी मोके बहुते सतावत रही है, बहुते। अब मोके विश्वास बा कि तोरे साथे अच्छा ना सोचत होई। अरे बहन, अरे फुआ, जानतू ना, जानत हू दीदी, सुना अपने मम्मी के की लीला, अपने गिरिन। शिकायत बतियावत हमरे माई के। बिटिया हौ, पछ खिंचबे करबो, हम तो जानता है तू ही तो पिरात है नेन तो है। और ये बतावा, हमरे एस बा इनकर हाथी एस शरीर पली बाटी ना अबहीं तक, नाहीं त अगर बहिनी हम करीत ना बैठ के खाए तेन गल के बतासा ना होइ जाती। अरे हे, ई का जाने कौने जात पात के देश के है रे। जा हम ही करे जा भारी। हरदम मोटकी, हरदम मोटकी, मोटकी कहत कहत देखत हूँ, वाह, ढकेल दे। अच्छा बहिनी, ई बतावा, ई बतावा, अगर हम इतने काल है, हमें नैहरे जाए देना, का करे बिदा राखे हऊ? जाए दा कुछ दिन बिदा, जाए ना देतिन, सुखा बा तबे ना जाए देत हईन। हे भौजी हे, अब दुल्हनिया के भेज दे नैहरे, चल जाए अपने भैया के राखी बान्हि आवे। चल हमें झुमको देखाओ। हाँ भैया, आज हम राखी बान्हे आई, तू टेंशन का लेत हया? अरे कहाँ देन के पगल उगे, आवत हई हम, आवा हमें खाली रस्तवा से लियाए लाइन बाटे नाई घरा। हला अम्मा अपन मोबाइल, हम इतने जीव के काल भा बाटी ने, हम जात है नैहरे, एक आध दुई साल यहाँ कदम न रखब। और ओनहु दहिजरा क नाती के बोलाए लेब, उही नैहर में लड़का लड़की होइ जइहें तबई आइब अब। ले, अब चली जाए भौजी। अरे राम रे, घरवा लाइट काट दे, लाइट मैनवा का बताई, इतना गर्मी इतना ज्यादा हो। अरे हे बहनी, यहाँ सुन, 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 सुन। का भैया? अरे बहन, तोके एक चीज दिखाई। का भैया? जवन तोके बेटा ला रहे, देवे बेटा। का ला है भैया? अरे राम रे, एक देख, ई लिखाई तोके बेटा लाड़ी, हैं? और ने देख ना पावे, समझी ना? ओ भैया, ई तोहई खरीदे रहे, भौजी खरीदे रही? अरे हम खरीदे रही, अगर उ सुन लेई तो हमार बात बीन लेई। हाँ भैया, तबे ती सड़िया कलरवा बड़ी मस्त बाटे। अब देख, तीन तल्लवा झुमका तोके बीड़ा लेके आ दे रख। हैं? तोके बीड़ा जो झुमकवा बनवाई रही, हैं? हाँ भैया, बड़ा निक बा। अरे माई के करे। ई तो कौन आ रे? हैं? कौन नहीं गाड़ू, भैया घरू, घर में जाए ना होते हैं। तो अपने बहनी के दे दे, थोड़ी बिटिया का दे। अरे भाई, तुम मार के चल ना है। भैया, जाए दे, जाए दे, जाए दे। अरे, ये बताओ, हम ते बनवाई अपने बहन के देव देते कौन है रे? हैं? करे नदी के काहे बुढ़वा, तोर बहनी बहुत कुछ हमार बिटिया ना। अरे, ओके बिटिया की रखे है ये देव ने रे? हैं? लाओ, दे, दे, दे। ये देखा, देखा, मोटी दम। तोहार मार नहीं रखा, उस दिन घटिया के। का भा बाबू, कैसन झगड़ा कैले होता हम लोगन? अरे सुन बहिनी, तोर माई ना, हमार भैया हमके साड़ी देत रहे झुमका, तोर माई हमसे छीन के लेके चली गई। बताओ, ऐसन केहू के घरे होला? अरे मत बताओ। अरे बहिनी, ऐसन बात ना है। अरे उनसे झगड़ा बगड़ा करता है। अच्छा। हाँ, ऐसन कोनो बात ना। ठीक बा। आज तक का ओके बतावे लागी रे, अब हमार कपार वो खाई जाई, हरामखोर। हैं? भतीजियो वैसे बा का? अरे हाँ, अउ का? अरे ओके ऐसे मत जाना। आय भैया, मैं ना जानत हाँ, रही। अब तो बात सुना। अरे अब हमने बुढ़िया के पटरिया तो के तई के, हैं? सच्ची भैया? ठीक बा भैया, टेंशन मत ले, जाए द, तोहू खुश रहा, भौजियो खुश रहा न। हम जात है भैया, फिर कभो आई तो तोहरे होई तो देहा ना। अरे राम रे, चला ठीक है बहिनी। हाँ भैया, परसा और भौजी के तनी ख्याल करल करा। हाँ जी। है? अरे, अरे, और टेंशन मत लेवल करा भैया, और भौजियो के टेंशन मत। हमार भतीजिया आए ना, हाँ। ओहू के अच्छे से दे के विदाई करा। हम तो पुरान चिरान हो गइल है, लेकिन भतीजिया हमार ना अबहीं नई दुलहिन बलहिन बा अपने घरे, ओकर देवराना जेठाना देखिहैं। अरे अच्छा, पैसो ले ले, हैं? दा भैया। और किराया भाड़ा जौन हो के आराम से ले, हैं? ठीक बा भैया। अच्छा भैया, हम चलत है। हाँ, खुश रह, खुश रह। अरे राम जी, इतने मुटकी मारे समय का कही, एके हरामखोर के। जब कुछ देवे लागा, एकर जैसे लागा डगी, का बताई। आज तो हम लगा तो धकियाई मान नहीं का।